सभी का स्वागत है उमंग कार्टून चैनल पे। आप सब लोग कैसे हो, कमेंट करके जरूर बताना। आशा करती हूँ कि आप लोग ठीक ठाक होंगे, मस्त होंगे, सब भले चंगे होंगे। हम भी ठीक ठाक हैं भैया बहिनी। आप लोग बस ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रखना, प्यार आशीर्वाद में कमी ना रखना भैया बाबू, ऐसे ही आगे हमको बढ़ाते रहना। अब बहिनी जाइत है चूल्हा बारे, खाना बनावे, ठंडी बहुत ज्यादा है, ये लिए ज्यादा बात नहीं करब, खाना बनावे जाइत हन। अब चूल्हा लगे, चूल्हा बार के खाना बनैबे कि वहीं तापा करबे, वहीं बनावा करबे। गैस पर बहिनी ठंडी भर हम नहीं बनाइत है, गैस पे है बनाओ तो तापे कुछ नहीं मिले तो ठंडी लागत है। तो यही लिए भैया हम बाहरे या चूल्हा धरे हन, और यही खाना बनाइत हन, यही तापा करित हन। हमरे दू ठो गदहरे लड़कियां हैं, अब गैस पर खाना बनाई तो हमारे गदहरे हम जड़ाई जात हैं, तापे के नहीं पावत हैं। तो यही पे हम सुतरी के बोरा बिछाए के यही चूल्हा किनारे बैठाए रहित हन, हमहू बैठे रहित हन, खाना बनावे करत हन, तापा करत हन, हमारे बच्चे भी तापा करत हैं। भैया बाबू, हमार राय कैसन है, आप लोग कमेंट करके जरूर बताना। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बरे पिया, करिहइयाँ पिराए मोरे बरे पिया, मोरे बरे पिया, मोरे बरे पिया, करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बरे पिया। कहतिउ तो धना जाइत माई बुलाइ लइत, कहतिउ तो धना जाइत माई बुलाइ लइत। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, वै तो भैया भतीज गरियावै पिया, वै तो भैया भतीज गरियावै पिया। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, वै तो भैया भतीज गरियावै पिया, वै तो भैया भतीज गरियावै पिया। करिहइयाँ पिराए, करिहइयाँ पिराए मोरे बरे पिया, करिहइयाँ पिराए मोरे बरे पिया। अरे बहिनी, चली हम बनाई, नहीं हम गौनइये गावत मा रहि जावे, दोपहर होइ जाई। अब्बे हमरे गदहरे खाना मांगे लगे हैं। बहिनी, छोट छोट लड़कियां हैं, जल्दी से नहीं भुखाए जात हैं। लाओ हाली हाली बनाए ली। अरे तहड़ी वहड़ी कुछ बनाए ली हाली बोली कि हमारे लड़कवे खाए लिए। अब कुल भुखाए जाई हैं, बड़े सौकेरे भुखाए जात हैं। चूल्हा मारा, जल्दी बरो, खाना पानी हुओ ने, हमारे गदहरे भुखाए जाई हैं अब्बे। बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, अरे का करत हो बड़कई जिज्जी? अरे का हुए हो ललका बहिनी, का करे गोहरावत हो? यह चूल्हा बारित हन, जात रहन खाना बनावे। अब्बे हमारे गदहरवे भुखाए जाई हैं, मांगे लगी हैं। यही के पाए हम कहें लाओ सौकेरे बनाए ले। ई द्वारा पे यहाँ तापा करत हन, बनावा करत हन। कुल गदहरवे गया है, अब यही खेले कूदे, अब खेल के जैसे यही है तैसे खाना मांगे लगी हैं। एक पाए लाओ हाली हाली बनाए ली बहिनी, कोनो काम है, का करे गोहराई हो बच्ची? अरे बड़कई जिज्जी, हम ई कहित है, मने खिचड़ी नकचात है, सबके नैहरे से नहीं खिचड़ी आवत है, और तोहरे नैहरे से कुछ अबहीं नहीं आवा। तहर भैया ऐसो न दिया है खिचड़िया का? अरे बहिनी, अब इन्हें हम का बताई दी, ये आई गई पोल निकारे, बतावा हम इन्हें अब का बताई दी। हमरे नैहरे कुछ झगड़ा बवाल ठना है, काहे क हमें खिचड़ी लाई के दिया है हमार भैया, अब इन्हें का बताई। का हुए हो बड़की जिज्जी, काहे मुँहा लटकाए लिहू? का बात है, कोनो बात है का? कुछ बड़े गंभीर मा पड़ गई, अभी तक बहुत हंसत रही हो, अब बड़े अफसोस मा होई गई, का बात है? नाही हो ललका बहिनी, अफसोस मा नाही पड़ गए। अरे बहिनी, हमरे भैया भौजी मना कही तो खिचड़िया दिया है, अब का करी, ना दिया है तो का करी, ऐसो बड़ा परेशानी है हमरे नैहरे। हाँ, तो अब उनके सबके मना कही तो दिया है। अरे बड़की जिज्जी, हमरे नैहरे से नी त एक बोरा भर के सामान आवा है, खाली एक बोरा बस भर के। अब और कुछ झोरम सामान आवा है, बड़ी सामान हमार भैया लाए के दे गए हैं, बुलुअरो से लाया है, दे गए हैं। अब खूब बढ़िया, खूब नीक झमकौआ साड़ी, बनारसी साड़ी हुए, हमार भौजी खरीद के दीहिन, बहुत नीक है। अब पूरा सेटई लगाए के दीहिन, चुरिया, बिंदी, लिपस्टिक सब पूरा सेटई लगाए के हमार भौजी दीहिन। बहुत नीक साड़ी है। वह सोचन है कि जाइत पिंकी बहिनी से नी कह देत कि हमार ब्लौजिया सी देती, तो खिचड़िया के चले कोई कोढ़ौना में लवा दिया खाए। तब वह आए न पूछे कि मैं तोहरे नैहरवा से आए हुए, तो चलो तुहू ब्लौजिया सिवाई लियो। तब बड़की जिज्जी तोहरे नैहरे से तो अभी अइबे ना किन, तोहार कोनो पता ही ना है कि आवे कि अइबे ना करे। जाई दया की पिंकी सी दिया है ब्लौजिया ना, हमार ब्लौजिया ना सी जाई, तब का पहिर के जाबे मेलावा दिया खाए, खिचड़िया ना चाहेगा। अब बहिनी तोहरे आए गवा त्योहारी, तब तू जाओ आपन कपड़ा लत्ता सिवाई लियो, हमरे अभी अइबे ना किन तो हम का जाई सिवावे। अब भैया भौजी मना कही तो दिहैं, और ना मना कही तो ना दिहैं। अब का करी बहिनी, नैहरे वाले के कौनो वो है, उनके खुशी होई तो दे दिहैं, ना खुशी होई तो ना दिहैं। अबहीं चार रोज के पहिले सकट परा रहा, कुल हमार भैया लेके आए हैं, दे गए हैं त्योहारे, तिल गंजी, भियली, चाउर, धोती कपड़ा, गदहरन के कुल कपड़ा लाइके दे गए हैं। अब कौनो जरूरी ना है कि खिचड़िया में सब सामान लाइके आवे दे जाए। जौन उनके होई थोड़ा बहुत, जौन लाइके दे जइहैं, अब जौन ना दिहैं तो बाबू हमें खुशी है, हमें कौनो रिस्क ना है बहिनी। ठीक ठाक भैया भतीजा रहे, कौनो दिहे लिहे से नाय होत है। अरे बड़की जिज्जी, सबके नैहरे से त्योहारी आवत है। अरे सकठिया म कहूँ हमरे नैहरे से नाई आवा रहा? सकठिया म खूब बढ़िया साड़ी आवा रहा, 2000 के तो कम से कम सड़िया रहा हुए दिहिनी हमार भैया। अब सबके आवत है, तब फिर खिचड़ी परत है, खिचड़ियो में आवत है का नाई आवत है? हमरे सबके तो कुल त्योहारे के रहे आवत है। अब तोहरे नैहरवा के, हमार नैहरवा कहूँ गरीब है? हमरे धनवाने घर के बिटिया होई तो हमें लाइके दई जात है। अउ तू बड़की जिज्जी गरीबे घर के बिटिया हो, पायो तो ठीक, नाई पायो तो ठीक, तोहरे कवन है? अरे हमार ना ब्लौजिया पूछे कि चली सिवाय ले, साथ पाई जाई तब। अब ना साथ पाएन तो हर जाइत हम पुरबहा खिया, पुरबहा के भैया लाया हुइहैं खिचड़िया दिए, धोती वोती लाया हुइहैं, जाइत है कहे चली पिंकी खिया ब्लौजिया सिवाय ले। अरे पिंकी के घरा बड़े दूर वह टोलवा परत है, तो कुकुर कटहा है, एक पाई अकेले नाई जात रहे, हम कहेन साथ पाई जावे। तब तोहरे अइबे नाई किन, तोहार कौन सहारा बड़की जिज्जी? जाइत हन, पुरबहा के बलाए लेबे और सिवाय ले ब्लौजिया, तब खिचड़ी दिने मेला देखे जाब पहिर के। बड़ी भैया के बखान करत ही, हमार भैया ये दियत है, हमार भैया वो दियत है। खिचड़ी नकचाए गए, दुइ दिन खिचड़ी बचा, अभी इनके नैहरे से कुछ अइबे नाई करा है। बड़ी नैहरे के बखान करत ही। हमरे नैहरे से तो सब सामान आई गए, हमार भैया लाए के दई गए हैं। जाइत हैं ब्लाउज सिवाय ले बढ़िया से नी, अब खिचड़ी दिने जावे मेला देखे पहिर के। हमरे यहाँ कोहड़ौना मेला लागत है बढ़िया से नी, जावे वही देखे मेला साड़ी बढ़िया खूब झमकौआ साड़ी पहिर के। मेले भरे महिया हमहिन देखावे खूब नीक के साड़ी हमार भैया दिहिन खरीद के। देखा दे भैया बाबू, कैसे ललका आई ही, बोली बोल के गई ही। अरे गरीब हमार नैहरवा जरूर है, लेकिन इनके रतन यही मेर के नाई कोई मान सम्मान करत है। जाइत हन तवन भर मुँह सभे बोलत है, खाए पिए दियत है, जौन उनके अटक जुरत है तवन। अब ऐसे ज्यादा और का चाही? कौनो जरूरी है कि लाद लेके आवे, गाड़ी भर के सामान दे जाए, तब नैहरवा वालन के इज्जत करे, नहीं करबे न करे। बहिनी, यही मेर के हमार नैहर नाई है। अरे वैसा बना चुना रहे, नीक सुख रहे, भैया भतीजा अमर रहे, कौनो दिहे से नाई होत है कि दिहे तब माना जाना जाए। आई ही जौन पारसी सुनाई गई ही, जान परत है कि इनके नैहर से सब आवत है। अरे नैहरे के कवन आशा है? उनके सबके मना कहीं खुशी होई तो लाई के दे जइहैं, नाई खुशी होई तो हमरे कहूँ है ये ना है, अपने घरे खिचड़ी बनाए के खाए लेबे। हाँ, नहीं तो आई ही बोली बोले। असो हमरे नैहरे बहिनी झगड़ा बवाल ठना है सभे, अपन झगड़ा बवाल करे हैं, तो किया जानी ना आवे तो का खती हमें कवन मात है। अतना नीक से नी खाना बनावे जात रहे मारे खुशी के रे, ई लड़की भतार काटी आए के हमार दिमाग खराब कर गया। अब हमरे चिंता होई गवा बहिनी, का करी? सबके नैहरे